सब भैया और बहनी हरन का राजू पांडे की तरफ से ढेर सारा प्यार, दुलार और नमस्कार। अवधी हमार शान राजू पांडे चैनल पे फिर से एक बार एक नई कविता के साथ आप सबके बहुत बहुत स्वागत करत ही। आज जौन ई कविता है, उ गाँव मा चुनाव के, एकदम प्रधानी चुनाव के माहौल बन गया है। प्रत्याशियन में चर्चा शुरू होइ गया है, के लड़त है, केहसे लड़त है। यही सबके बीचे में एक पति पूरी तरह से मूड बनाए लेहे बा कि अबकी हमका प्रधानी चुनाव लड़े का है और जीते का है। अपनी पत्नी से ओके यह मामला पे बात होती है। ओके पत्नी जौन है, उ ओसे जौन है, कहत यह है। दू जने के वार्ता जौन है, वही का कविता के रूप देहे ही और आप सबके सामने एका प्रस्तुत करत ही। आप सबके प्यार मिले, शुरू कीन जाए। बतावा बलमू कैसे लड़बा परधानी। पत्नी अपने पति से कहत यह है कि बतावा बलमू कैसे लड़बा परधानी, अब तो परधानी मा खर्चा बहुत है, रुपया सब बटिहैं ई चर्चा बहुत है। कहाँ से आए, कहाँ से आए इतना नोट पानी, बतावा बलमू कैसे लड़बा परधानी, बतावा बलमू कैसे लड़बा परधानी। अपने पति का उ बलमू कहत है, बलमा शब्द से है बलमू। तो ओके पति का कहत है, खर्चा के चिंता करें खाली गदहा, खर्चा के चिंता करें खाली गदहा, ज्यादा जौ लागे धरब गहने बिगहा, मजा नाही, मजा नाही बाटे अब कौनो किसानी, तोहार बलमू अब की जितिहैं परधानी, तोहार बलमू अब की जितिहैं परधानी। तबो वह महिला का विश्वास नहीं होता है कि कैसे होए ई सब। फिर से उ कहत यह है अपने पति से, बलमू के जय के लगाए के नारा, बलमू के जय के लगाए किनारा, अबहीं तो सब तुहसे केहे किनारा। ई कौने जुगाड़े, ई कौने जुगाड़े से बदले कहानी, बतावा बलमू कैसे लड़बा परधानी, बतावा बलमू कैसे लड़बा परधानी। पति एकदम आश्वस्त है अपनी जीत के ताईं। उ फिर से उत्तर देता है, रुपया के माई पहाड़े चढ़त है, रुपया के माई पहाड़े चढ़त है, रुपया के दम पे कहानी गढ़त है। सब कुछ लुटाउब, हाँ, हाँ, सब कुछ लुटाउब जौन गिरस्थी पुरानी, तोहार बलमू अब की जितिहैं परधानी, तोहार बलमू अब की जितिहैं परधानी। तब वो महिला का विश्वास नहीं होता है, वो फिर से कहत क्या है, बार बार समझावत यह है, हमका तो लागे कि सब पैसा खाए, हमका तो लागे कि सब पैसा खाए, खाए तोहार और उ दूसरे के गाए। छोड़ा ई नशा, हाँ, हाँ, छोड़ा ई नशा, ना करा तू नादानी। हमार बलमू कैसे जितबा परधानी, हमार बलमू कैसे जितबा परधानी। पति तबो कुछ माना नहीं चाहता है। आगे उ का जवाब देता है, फिर ओका सुना जाए। तुहका का लागत अही हम अकेला, हमहू जियाए अही बहुते चेला, तुहका का लागत आहे हम अकेला, हमहू जियाए अही बहुत चेला, उन सबसे तुहका मिलउबै माना मोरी रानी, तोहार बलमू अब की जितिहैं परधानी, तोहार बलमू अब की जितिहैं परधानी। ठीक है, कैसो मान गया है अपने पति के, चूंकि भरोसा करत है, विश्वास करत है, जौन करिहैं अच्छा करिहैं। समय बीतत जाता है, वही बीच में ई सीट कंफर्म होइ जात है, कहाँ पे कौन आरक्षण आवत है, कहाँ महिला सीट, कहाँ पुरुष सीट। यही सबके बीच में ई लिस्ट देखत है, ओका पता चलत है कि अरे राम हो, हियाँ तो महिला सीट आइ गे बाटे, अब का होए? परेशान होइके अपने पति से फिर उ कहत है, "एतना दिन से करत बाट्या खर्चा, चारों तरफ हो चलाए तू चर्चा। एतना दिन से करत बाट्या खर्चा, चारों तरफ हो चलाए तू चर्चा। अब कैसे लड़बा तू, अब कैसे लड़बा तू सीट भय जनानी, बतावा बलमू कैसे लड़बा परधानी, बतावा बलमू कैसे लड़बा परधानी।" फिर उनके पति कहत है, "तू यार परेशान न हुआ करा, ई सब तोहार टेंशन ना है ना, हम ही तो, काहे परेशानी है? अरे सिटिया जनानी तो तुहका लड़ाउब, सिटिया जनानी तो तुहका लड़ाउब, तोहरी फोटुइया के पोस्टर छपाउब, करबै प्रचार फिर, अरे करबै प्रचार फिर से तूफानी, तोहार बलमू अब की जितिहैं परधानी, तोहार बलमू अब की जितिहैं परधानी।" महिला का पता नहीं का कुछ अजीब सा लागत है। उ कहत है कि अरे राम, ई सब कौन बवाले में फंसावत है? अरे बतिया तू माना, हमें ना लड़ावा, बतिया तू माना, हमें ना लड़ावा, माई से पूछा, हमें ना फंसावा, जौन बची बाटे, अरे जौन बची बाटे, रहे दिया उ इज्जत पानी, हमार बलमू कैसे लड़बा परधानी, हमार बलमू कैसे लड़बा परधानी। उ कहत है कि महतारी के अपने लड़ाए दिया, माई के लड़ाए दिया, हमही के ताई काहे के ताई बाटे जौन है, हम ये सब बवाले में नहीं पड़ा चाहते ही। फिर ओके पति काव कहत है, ओका सुनत जा। हमका तू ज्यादा कला ना बतावा, हमका तू ज्यादा कला ना बतावा, दुनिया हम देखे हमें ना सिखावा, खिंचावा चुप्पे फोटू, अरे खिंचावा चुप्पे फोटू पहिन के साड़ी धानी, तोहार बलमू अब की जितिहैं परधानी, तोहार बलमू अब की जितिहैं परधानी। एकदम जिद बना लेहे है, मूड एकदम बनाए बा कि प्रधानी लड़े का है, प्रधानी जीते का है। अपनी मेहरारू को कहत है, चुपचाप तू बढ़िया से नीक स्माइल वाली फोटो खिंचाए लिया, ओकरे बाद हमार खेला तू देखा, तू परेशान ना हुआ, हम जिताउब ना। फिर मेहरारू के कहत है, एतना दिन से अही तूहे समझावत, बतिया हमार तब्बो समझ ना पावत। एतना दिन से अही तूहे समझावत, बतिया हमार तब्बो समझ ना पावत। ठीक आहे कइ लिया तू, अरे ठीक आहे कइ लिया तू आपन मन मानी, हमार बलमू कैसे जीते परधानी, हमार बलमू कैसे जीते परधानी। तू ओटर मनावा, हम देवता मनाई। पत्नी कहत है अपने पति से कि बाहर के बवाल तू संभारे, हमरे बस का ई घरे घरे जाए के गोड़ धरा, वो ई हमरे बस के नहीं ना, एका तू आपन झेल्या। तू ओटर मनावा, हम देवता मनाई, दू जने मिलके गाड़ी पटरी पे लाई। तू ओटर मनावा, हम देवता मनाई, दू जने मिलके गाड़ी पटरी पे लाई। छूटे न पावे एक्को, हाँ, छूटे न पावे यक्को हमसे देवता भवानी। हमार निरहू कैसे जीते परधानी, हमार निरहू कैसे जीते परधानी। ओका तबो कुछ शंका बाटे, उ कहत यह है, कहा तो नैहर से मदद मंगाई। बड़ी कठिन बात यह है, नैहरे से मदद मांगे के बात करत यह है उ। अरे कहा तो नैहर से मदद मंगाई, काल्हू तो फोनवा केहे रहे भाई, काल्हू तो फोनवा केहे रहे भाई। विधायको वहाँ खास, विधायको वहाँ खास बैठे उनकी दुकानी। हमार निरहू कैसे जीते परधानी, हमार निरहू कैसे जीते परधानी। दू जने मिलके पूरा लगाए देहे हैं दम खम, जौन कुछ हो सकत है सब कुछ करता है। यही बीच में खूब अच्छे से चुनाव संपन्न होइ गवा, बड़ी है राजी खुशी हंसी खुशी वोट पड़ गया बाटे। सबके किस्मत बक्सा में बंद हो चुकी बाटे। अब सब अपने घरे आए के आराम से इंतजार करता है वह दिन के कि जौन दिन एक परिणाम आए, वोट के गिनती होए और कितना जल्दी ये प्रधान बन जाए। आगे का कुछ घटना होती है, ओका अगली कड़ी में अगली कविता के साथ आपका लेके फिर आप सबके सामने हाजिर होबे। तब तक आप सबके प्यार ऐसे बराबर मिलत रहा है। तब तक आप सब हमार पुरानी वीडियो जितनी है, नई पुरानी वीडियो सबका देखत रहें, शेयर करत रहें, पसंद आवत है तो लाइक करें और जे हमरे चैनल पे अभी नया जुड़ा है, एहका सब्सक्राइब कइ लिया भैया, जौने से कि निरंतर ऐसे अवधी के प्यार मिठास आप सब ताई निरंतर पहुंचावत रही। ये इतनी बात के साथ जय अवधी, जय अवधेश, प्रणाम।